दुनिया में जब तक पानी रहे, मेरे सजना तेरी जिंदगानी रहे। हो गंगा मैया, हो गंगा मैया। हो गंगा मैया में जब तक ये पानी रहे, मोटकी हमरे लिए परेशानी रहे। ओ गंगा मैया। झिनकू के बप्पा, घरवा त घरवा, हियाँ घटवो पे तोहार इहै हाल बा। त ऐसा है कि घरवा हमका कूटत है और देवी देवथाने पे हमका बचावे के आशीर्वाद मांगत है। ई कौन झोल है, हमरे समझ में नहीं आवत। घरे न हम तोहका जियई देबई और न बहरे हम तोहका मरई देबई। बड़के पप्पा, आज महाकुंभ के शुभारंभ भवा बाटइ, त हियाँ जिन लड़ा। ए बड़की माई, तू त बोलबइ जिन करा फालतू में। देखी त घरे के बड़के पप्पा के खाना दाना बनवावत हू, धोती पछरवावत हू, आ हियाँ आई यहाँ देवी देवथाने, त उनके बारे मन्नत मांगत या आशीर्वाद मांगत या, इनका कुछ होई ना, चिउटी ना काटई। बतावा। ए दखिनहा बहिन, कौनो गीत गावा हो। जला चढ़ाए लेई त गावत हई। गावत जाही, गौनही करा, और का करबे? आई यहाँ जल चढ़ावे, नहाए। मानो तो मैं गंगा माँ हूँ, ना मानो तो बहता पानी। मानो तो मैं गंगा माँ हूँ, ना मानो तो बहता पानी। अरे सुखवा, तई का करे चला आए हियाँ खजूरे? बनवारी भैया, हम इंसान ना हई का? अरे तो लेंडुआ है। बड़के पप्पा, ओका रड़ुआ कहत हैं, लेंडुआ नहीं। हाँ, हाँ, वही। अब यहाँ तई पंचायत मत कर कलुआ। जहाँ देखा तहाँ मुँह उठाए के पंचायत करे बरे घुसुरा रहत है। हम केसे का बतियात हई, तई बीच में मत टुपुक। मन में श्रद्धा, विश्वास, भक्ति होए चाही भैया बनवारी, बस और कुछ नहीं। रेड़ुआ, विधवा, कुंवारा से मतलब नाहीं होत है। मन में सच्ची श्रद्धा भावना होए चाही। अब हम आए हैं गंगा मैया का स्नान करे, उनकर पूजा पाठ करे, होई सकत नैया पार कई दें। वह नैया खड़ी बा, बैठ जा, मोटर वाली है, घर से पार कई दें, वहाँ पार अरैल बा, मिर्जापुर उतर जाए, पार होई जाए। गंगा मैया का वो चलावे वाला नाविक बा, उहे पार कई दी तोर नैया। ए बनवारी भैया, जौने जगह खड़ा हो, मजाक मस्ती मत करा। हियाँ पूजा स्थल बनवाए बा सरकार बढ़िया से, और का व्यवस्था टाइट बा। जल्दी हियाँ जल उल चढ़ाए, पूजा अर्चना करके चला घाटे उधर मेला घूमे। बोलो गंगा मैया की, बोलो गंगा मैया की। जय हो। जय हो, जय हो, जय हो, जय हो। जय हो। हे गंगा मैया, सबके बेड़ा पार करा अपने निगाह से, केहू ना बचई, आंधर, कोढ़ी, लूल, लंगड़, गरीब, अमीर, सबके भला करू मावा। खाली इनकर छोड़ के, इनकर तो खुदे भला बा, देखात त है चौड़ियान यहाँ एकदम। तो पप्पा हियाँ जौन बोले के होई बोल ले, घरवा तो चलबे करबे। का तई हथवा में हमेशा लटकाए रहत, जहाँ चलत रहत है? अरे झोला आई है, पर्स तो लियउबे नाहीं भए तोहरे मारा। काहे? तै हमका डेराबो करत है का? जल्दी जल्दी करे रहा त का करी? हाँ तो सुबेरे से 11 बज गया, गजोधर के ट्रैक्टर हुआँ तैयार, बस हम मनई बैठ गए रहेन। 5 मिनट, 5 मिनट कहि के पता नहीं का लीपा पोती करत वहीं घरे के अंदर भितोरी में। आ कहत रहे, "दुई थरिया खाए लेते चली।" बिना तई दुई थरिया हुरे चलबे नहीं करते कहूँ तो का करई? उतलैली तो करबे करी। कुछ भी होई जाए, हम बिना खाए कहूँ डोलित नाई। हाँ, तो बतिया तो सही बा। आ इहउ बा कि चार थरिया जब हुर लेतू, डोलाऊ लाए नहीं रह जातू तू। हियाँ एतना मनई के बीच में घरे के झगड़ा जिन शुरू करा। ई पुश्तैनी आभूषण जौन पहिर के आई यहाँ भीड़ भड़क्का मेला में, कौनो छीन छान लेही ना, तो चिल्लाए जिन, पुलिस वाले पर आरोप मत लगाए कि पुलिस वाले तैनाती कुछ करते नहीं है, चोर पकड़ते नहीं है। अब यहाँ हर मनई के माथे पर लिखा थोड़ी बाटई के चोर है, के साहु है, हर मनई हमरे जैसा थोड़ी ना साहु बाटई। अरे बाटई त पहिनइन बिना बाटई कि उहाँ जमीनी में गाड़ के धरे बिना बा। पूरा मेलवा में डुग्गी पीट दे कि हमरे यहाँ गहना गुरिया जौन जमीनी में गाड़ के रखा जात है। पागल औरत। अब की बार हेरान, जैसे वहाँ दाएं पायल हेराई गए रहन, तो वो गिर गया पता नहीं कहाँ, तो ट्रैक्टरे के घुंडी में अटका रहन, उतरत की वही में अरझा रहन, पिछुआ गिर गया रहन। हाँ, तो गलती तोहार है, अब हमरे पैसा बाढ़ा ना हम बनवाओ। वहाँ दाएं तो चार बोरी धान बेच के तो बनवाए रहे। ए भैया बनवारी, काहे लड़त हा तू लोग? चला मेला को घूमा, मेला का लुत्फ उठावा। काहे ना लड़ी? हियाँ देवी देवथानों पे ये ऐसा तैयार होके आवत है ना, जैसे अपने भैया के बराते में जात बा। भैया के बराते में तो जाबे करब तैयार होइके। तो मेलवा का घर बनाए लिया, हाँ? लड़त हई, बस चुप्पे रह जा। आ हमार कलुआ कहाँ गवा? कलुआ और सुखवा गा हैं वहाँ कहती। वहीं बन्हवा पे गा हैं, एक ठे पंडित जी आए, हाथ देखत हन, भविष्य बतावत हन। वहीं दुन्नो गा हैं, देखावे हाथ। सुखे के तो ठीक रहा है कि उनकर बियाह नाहीं होत बाटे है, तो ज्योतिषी लगे चला गएन कुंडली देखावे, लेकिन ई दहिजरा के नाती कलुआ का करे दौड़ा चला गवा? साथे गवा संघरिया के खातिर, और का। अकेले उनका जाए में डर लागत रहन। कहे त हमहू के, लेकिन का करी, भारी भरकम जौन बा, हम ओका संभारी कि ओकरे लगे जाई? अबहीं बोलब तो मोहल्ला वाले बोलिहें कि लड़त बाटे हियाँ। 5 रुपया खुल्ला बा तोरे लगे? हाँ बाटे, तो का करबा? वही के फेविक्विक लइके होठवा में लगाए ले। ओसे का होई? ओसे हमरे कान के थोड़ा आराम होइ जाई, हमार पैसा बच जाई। ए बनवारी भैया, चला और कत्तौ घूम टहल लिहा जाए, एक्कै जगह गड़हा खन देबा का मर्दे? गड़हा होए या ना होए, लेकिन यहाँ के माटी समथर जरूर होइ जाई। सुना, अगली बार हमका फुल्की नाहीं खियाए रहा, जलेबी खिया के बगल होई गवा रहा है। अब की बार चला हमका फुल्की खियाई दा। 10-20 रुपया के फुल्की में होई ना, पूरा ठेला ही खरीदे के पड़ी, उतना पैसा बा नाहीं। चलो। सुना कल्लू के बाबू, चला वहीं बन्हवा पे, और कलुआ क हेरू लिहा वहीं से, और वहीं पानी पूरी और जौन चाट चाउमीन जौन खाए के होई सब जने खाए लिहा। चलो। अरे दैया रे दैया, फुल्की के ठेला मिल गवा हो, आई हो दादा। ए झिनकू के बप्पा, हला झोला पकड़ा। ए मनई, ए फटाफट दोना लगावा। अरे पहिले पूछ ते लेबे, कई रुपये के कई ठे दिहेन। लपर लपर करैला, खाए के बाद पता चला ही प्लेटो धोवे के पड़े। तू चुप रहा, तोरे मारे तो कुछ खाए पाबे नहीं करी। भले पैसा ना रही, प्लेट धोवे के पड़ी तो धोई लिहा, लेकिन हमका खाई दा। खाए ले, खाए ले, खाई भरे ते उबई करत है। कई पनीर लगाई हो? कैसे बोलत है मनई? अरे दीदी, देखत नाई हऊ, एकर नाक बहत बा सुड़ुर सुड़ुर। घिए वाली फुल्की बनाई, घिए वाली फ्लेवर के। हाँ, ले खाए ले, नकिया में चुई जाई ना, खाए ले, मजा आ जाई। चारों जने खाबे? हम त ना खाबे। हमहू ना खाबे। अगर तू रुमाली से अपन नाक ओक पोंछ के, हाथ ओथ पोंछ के दुई प्लेट खियावा त खाई लेई हम। कुछ भी होइ जाए, लेकिन ई मेहरारू मानी ना, खाई जरूर। कैसे कैसे प्लेट दिहा? 60 रुपया प्लेट। अरे मोरी मैया रे, गौना में तो 5 रुपया प्लेट मिलत है। हाँ, त ई महाकुंभ है, हियाँ लाइसेंस बनवावे के पड़त है। लूटत है, लूटत, और कुछ नहीं। अगर जैसे प्लेट अपने घरे से लइ आई तब? प्लेटे काहे? फुलकियो ओकर जलजीरवो अपने घरे से लइ आए के यहीं बैठ के खाई ले, 1 रुपया केहू ना मांगी। सही कहे, खाए कोई खा, नहीं चला हियाँ से, हटा। ए झिनकू के पप्पा, तू खाई ला। तोहरे खान जैसा हम दलिद्दर नहीं है, दिक्कत नहीं है हमें दलिद्दर ऐसे बाबा सफाई कोनो है नहीं बाटे। चल, राह दिखा के। हवलदार रामलाल। हाँ साहब। इसका ठेला जब्त करो। चलो। ठीक है साहब। अरे साहब, कौनो गलती होई गई का? कागज पत्तर तैयार बा। अबे कागज पत्तर तैयार हुआ तो क्या हुआ, लेकिन हम नहीं तैयार है ना अबे। ये बताओ साहू जी, ये चाट भंडार का ठेला, फुल्की, कौन बेचने का परमिशन दिया घाट पे तुमको? बस तुरंत यहाँ से नौ दो ग्यारह हो जाओ। बनाए लाइसेंस में जो जगह है, जो तुमको दिया गया जगह, उस जगह पे बेचो, बिके या ना बिके, उससे सरकार हमसे तो कोई मतलब नहीं है, नहीं तो जेल में डाल दूंगा 3 महीने के लिए। अगले महाकुंभ मेला में छूटोगे। अरे साहब, तब तक तो हमारे लड़के बच्चे बड़ा हो जाए, उन्हन दुकान लगावे लायक हो जाए। चुप, निकल यहाँ से। साहब ऐसे ना मानी, कुछ खर्चा पानी देहे के पड़ी। हाँ साहब, खर्चा पर्चा मिली का? दे दें तब जाई। अबे निकल। हवलदार रामलाल। हाँ साहब, बोलें। कुंभ मेला में किसी प्रकार की बदतमीजी, कोई गंदगी फैलाता हुआ दिखे, उसको सख्त सख्त कार्रवाई करो, कोई ढिलाई नहीं होना चाहिए, ताकि आए विदेशी मेहमान जो आ रहे हैं, उस देखें और खुश हो कि हमारा देश बदल रहा है। जी सर, हो जाएगा। हो जाएगा नहीं, होना चाहिए ऐसे, एकदम कड़क ड्यूटी होना चाहिए। हर हर गंगे। सुखे काका, यह बाबा जी बैठा हैं, चला हाथ दिखाई दे। अरे तपस्या में लीन हैं बाबा जी, आँखें खुली बा। चला पहले नमस्ते करा, ओकरे बाद देखा जाए। दंडवत प्रणाम करा। बाबा जी प्रणाम। खुश रहो बच्चा, खुश रहो। बाबा जी हमार दुख दूर करा, कुछ निवारण करा तब हम उठब। अरे बच्चा उठिए। नाहीं बाबा जी, हम ना उठब। बाबा जी प्रणाम। बताओ, एक ऊपर चढ़ा जा रहा है, एक दूर से ही प्रणाम कर रहा है। उठो बच्चा, बोलो बच्चा, क्या परेशानी है? बाबा जी, हमार बियाह नहीं होत बा। पूरा गांव के मनई हमका रड़ुआ कहत है। समाज हमें तिरस्कार करत है, भेदभाव करत है कि उमर इतना होई गए, केहू के दुआरे बैठे लायक नहीं। कुंडली दीजिए बच्चा, लाए हो? कल्लू, का चीज? बायोडाटा, बायोडाटा। ले बाबा जी। तुम्हारा नाम सुखे है? हाँ बाबा जी, हाँ। तुम फूलपुर के निवासी हो? हाँ बाबा जी, हाँ। अरे वाह, बाबा जी तो अंतर्यामी हैं। तुम्हारे पिताजी का नाम संकठा है? अरे हाँ बाबा जी, हाँ। बाबा जी की जय हो। जय हो, जय हो। तुम अभी अविवाहित हो? अरे हाँ बाबा जी, हाँ। और तुम गरीबी रेखा के नीचे जीवन यापन कर रहे हो? हाँ बाबा जी, हाँ। आप तो बहुत अंतर्यामी निकलेन, जय हो। कल तुमने कोटे से राशन लाया था? हाँ बाबा जी, हाँ। तुम चाहते हो कि तुम्हारे राशन कार्ड में तुम्हारे पत्नी का नाम जुड़े? हाँ बाबा जी, हाँ, लेकिन ओकरे लिए बियाह करे जरूरी बा। तो बच्चा, ये कोई जनसेवा केंद्र नहीं है। का मतलब बाबा जी? मूर्ख बालक, अगली बार जन्म कुंडली लाना, राशन कार्ड नहीं। क्षमा करें बाबा जी, गलती हो गई। अच्छा, कुंडली दिखाने से कुछ नहीं होगा, कर्म करो। कैसन करम बाबा जी? लोगों के साथ अति सुंदर व्यवहार रखो, अपने जीवन को अच्छा बनाओ, लोगों की भलाई के बारे में सोचो। बाबा जी, भलाई करे के चाहे तो होबे नहीं करते। बच्चा, तुम्हारे मस्तिष्क की रेखाएं बता रही हैं, तुम बहुत ही खुराफाती उत्पाती बालक हो। का करी बाबा जी, अच्छा कमवा करे जाए थे, बुरा होइ जात है हमसे। ऐसा ना करी कि कुछ बुरा काम करी तो अच्छा होए। नहीं बालक, ऐसा कदापि मत करना, क्योंकि ऊपर वाले के घर देर है, अंधेर नहीं। ठीक है बाबा जी, हम लोग चलत है। ठीक है बाबा जी, प्रणाम। महाकुंभ में आए हुए साधु संतों की सेवा करो और जो भी निर्धन व्यक्ति दे, जो भी सहायता हो सके उसको सहायता करो। बच्चा, तुम लोग यहाँ से प्रस्थान करो, मुझे अभी पूजा अर्चना करना है गंगा मैया की। हमारे पूजा अर्चना में विघ्न डाल रहे हो। क्षमा करें बाबा जी। क्षमा करें बाबा जी, अब हम प्रस्थान करते हैं। नमस्ते। हे गंगा मैया, हम आपसे विनती करता हूँ कि मेले में आए हुए सभी भक्तों की मनोकामना पूरी अवश्य करें।